का चाचा, कौन भैंसी बेचत है? हाँ, बेचत सही भाई, चला दिखाई। चला। देखा, ई पड़िया है। अच्छा। हाँ। भैंसिया? भैंसिया, चला भाई दिखाई। ये भैंसिया है? हाँ भैया, देखा, ये भैंसिया है। हाँ। कितना दमो लगाए हैं? 60,000 रुपये लगाए। 60,000 के धन ना दिखा, 30,000 देब, देबा? 5,000 और दे तो 35,000 में दे दे। कुछ नो करे आगे हिम्मत नहीं है, 50 रुपये हम और दे दिए। मंजूर हो तो बतावा। चला ठीक बा। ठीक बाटे, रुको, ले जाए वाले के बुलाए ले। बाटेन हो पड़िया पड़वा बिचाओ। देखी केकर फोन आवत बा। कहाँ बाटा व्यापारी? हाँ, अरे यही गंगापुर में बाटे। हाँ, यही गंगापुर कटवारू चाचा के यहाँ आवा, भैंस इनकर बिचात है। का भैया? हाँ, वो व्यापारी आवा। ये है भैंसिया? हाँ, ये भैंसिया है। कितना मांगत है? 75,000 मांगत है भैया। 75,000 ना, 60,000 दे। दा, अच्छा, 60,000 दा, हमें काम बा। ला अपन पैसा, हम ले आई भैंस। ला हो, 30,000 तू ला अपन। कहो राजू, खड़े खड़े दलाली करता है तू। अबे पड़ियो हमार है यार। पड़ियो तू नहीं दे, ओकर करता ही हो। अरे। चला यार, पड़ियो ना तू दे। अब रिश्तेदार, हाँ। तोहार घर भी बा, ठीक बा, लड़कियो ठीक बा। खेतवा उतवा तोहरे कितना बा? चलो दिखाई दे खेतवा कितना बा। चला। भैया रिश्तेदार। हाँ भैया। देखा, 10 बीघा की गाटा है, पूरा गेहूं बोए है। अच्छा, अपना ही है ये? हाँ, सब अपने ही है, पूरा ही। हाँ, हाँ। और भैया रिश्तेदार देखा, हाउ जौन खम्हो देखत आ ना? हाँ, दोनों? हाँ, वही के बगल में 10 बीघा गाटा और वो पूरा गेहूं बोए है। अच्छा। हाँ, और भैया रिश्तेदार देखा, हाँ। ई 5 बीघा के जौन बा, एका छोड़े है, एका भरब, हाँ। एमन उर्द बोई। अच्छा। हाँ, और भैया रिश्तेदार, हाँ। हाउ सड़किया देखत है? कौन हाउ वाली? हाँ, उही के बगलिए 10 बीघा जौन बा, हाँ। सरसों बोए रहे, ओका काट के रखे, चला पे दिखाई थे। अच्छा। हाँ। कहो राजू, आपन तो तू बेच, तू दारू पी ली है। तू राजू हमार खेतवा रिश्तेदार दिखावत है। कहो। राजू रिश्तेदार, ऐसे अपने चार लड़के बियाह कइ डारे, हमार खेत दिखाए दिखाए, हम तो रहे ना, अब की बाटी, अब की कइ ले जानी। अरे भले बताए दिया तो हम फंसा रहा, हम तो कहे पूरा या नहीं क्या? राजू इनके लहसुन धनिये बोए खेत ना आइए, कुल बेच के दारू पी ले गया। बहुत झूठ बोलत है राजू। ए काका। हाँ भैया। जात है करौदी जाऊ दवाई ले, ए फरगोले चमार हवे पिछुआ खेतवा बाटे। हाँ। भर देता, आज 50 रुपये तोहे दे दिए। चला ठीक बा, हम जाते भर दे। हाँ, ले फरगो जा भर दे, अकाज बा। करे सरवा खेतवा तई हमार भर दे। ई हम कहे पाड़े खेत है राजू। ई पाड़े खेत हमार है। पाड़े का है राजू, पाड़े का है, बाहर आई बदे। सराऊ नहीं कि मारा एकदम नाश कर दिए खेतवे हमार। कहो राजू, काका भरे कहे आपन खेत, तू राजू इनकर खेतवा बा। हम राजू जाने तोहार खेतवा भैया। वाह, वाह, राजू। अरे कहे रहे भरे राजू, तू इनकर भर दिए। हम तो भैया जाने तोहरे है। हम कुछ ना जानी, हम 5 रुपये हम बिये डारे हैं, हमारे का चाही। 5 रुपये बिये डारे हैं, नहीं सारा खुला है। अरे रुपया होत राजू, हम मजूरी करे आई हो। तब राजू संतोष करा राजू, पट्टी दियारी में इतना हो जात रहत, कब हमारा बुड़ गया है। ए भाई, ये सुनो, भैया देखो, बता देता भाई। हाँ। तू का बतावत है? आवा, आवा। ठीक है, बताओ भाई। हाँ, बतावत है, बतावत है। बताओ भाई। अरे, ए सारे सुन, ले भाग जाता है मोबाइल ये हमार। केहू सारे का एड्रेस पूछे ले आए नान जवन समय पे।